देहे गुअल टोपी गजब करे अपूना। रोटिया सेकन गए हुआँ गए अपूना। हुआँ गए अपूना हो, हुआँ गए अपूना। फूट गई रोटी पचकी गए अपूना। देहे गुअल टोपी गजब करे अपूना। पनिया भरने गए हुआँ गए अपूना। हुआँ गए अपूना हो, हुआँ गए अपूना। टूट गई रसरी लटकी गए अपूना। देहे गुअल टोपी गजब करे अपूना। बेटा मोरे बस मा, पतोहा मोरे बस मा। बेटा मोरे बस मा, पतोहा मोरे बस मा। मालिक नहीं बस मा, दारू है नसे नसे मा। मालिक नहीं बस मा, दारू है नसे नसे मा। मालिक नहीं बस मा, दारू है नसे नसे मा। मालिक नहीं बस मा, दारू है नसे नसे मा। मालिक नहीं बस मा, दारू है नसे नसे मा। मालिक नहीं बस मा, दारू है नसे नसे मा। बहिनी दीदी, तोहरे सबका कौन पता कि हम कौने खुशी मा मारी नाची डारती है ना, गाई डारती है ना, नहीं तो। अरे आज हमरे बन्नई छोटकी पतोहिया का बिदाई बा, आज का आहे लावे, अब्बे लेके आवत हइहें। आओ, अरे पतोहिया हमरे दुई ठो और है, नी बात नाई ना बहिनी दीदी, लेकिन ये दुइनो पतोहिया जवन हमारी हैं, ये एकदम बहुत वैसे, बहुत गिरे घर का है, बहुत गिरे घर का है। कुछ दान दहेज नाई मिला बा बहिनी दीदी, राम दे कहत है कि न तिलक, न बरिच्छा, और न बरछकाई, कुछ नाई मिला बाटे। राम दे बहिनी दीदी, हम कहती है ना, हमरे कहे से तोहरे सबके विश्वास है ना परे। और यतने पतरे घर का दुइनो पतोह हमारी हैं कि एकदम सहूर या संस्कार त एकदम ना ठीक ठाक बा इन्हन का, एकदम बहिनी दीदी। एतना बोले के सहूर बा ढंग से, और ना कमाई करे के सहूर बाटे। इन्हन एकदम बहुत बेकार घर का हमें मिल गई पतोह। और ई देखो ना छोटकी पतोह बाटे, यकई शादी के है ना, राम दे कहत है ना बहिनी, यतना दान दहेज, यतना दान दहेज आए बा कि हमरे जौने कमरा में देखा तौने एकदम सामाने से भरा बा। कवन एक चीज नाई ना, सब चीज बाटे। वाशक मशीन बाटे, कूलर बाटे, फ्रिज बाटे, और बहिनी बेड बाटे, और सोफा बाटे, टंकी बाटे, बाल्टी बाटे, डेग बाटे। और केतना बताई बहिनी, हम बताए ना पावत है ना, बाहु मेर के मीठा आए रहा, अब्बे हमरे घर में आवत देख लिया हाली के, कौनो घर खाली नाई ना कि कौनो घर में सामान ना रखा हुए, कौनो एक सामान बाकी नाई ना कि ओकरे हियाँ से ना मिला हुए। हाँ तो बहिनी दीदी सब मिला बा। हाँ तो वैसे ओका रानी बनाई के रखबो करब, ई बात नाई ना। जैसे दान दहेज सब चीज मिला बा, वैसे छोटकी पतोहिया का रानी बनाई के रखब। हाँ तो वही बेडे बैठे बैठे हुकुम चलाए, खाना पानी ओका ले जाए, ले जाए, दोनों जनी दिए वही बेडे पे। हाँ नहीं तो। हाँ तो बहिनी, ये ई नीचे वाला खर्राटा पंखा बा, हो ऊपर वाला अखवा पंखा बा, और जौन किचन में लागत है बहिनी, उ छोटका पंखा अलगे से बा। और जौन बहिनी दीदी, और जौन बड़का टरंका रहत है ना, वही भर के रुपया बा, वही भर के रुपया बा। अरे राम रे राम, रुपया देख देख के तो हमारे इतना खुशी बा, इतना खुशी बा बहिनी दीदी, ये तो हम सब जनी के बाँट दिए थी। हाँ, नहीं तो और का, इतना लालची ही नाई है ना। अब पाई गए हैं सब जनी बहिनी दीदी, आ जाओ, इसे हमार पतोहियो देख लेबू, अब ऐसे पैसवो दे दिया, तोहरे सबका मिठाइयो खाबा खवाऊ, मोदिया छुअर, बहुत मिठाई आए बा, बहुत मिठाई आए बा। हाँ तो चलिए, अब झटपट सूप ऊप, हाँ, सजाई लिए। और चल पहले लपक के देखिए, आवत बा दुल्हनिया कि ना आवत बा। ए पतोहिया, पतोहिया रे, फटाफट सब चीज तैयार कर लिए, खाए पिए वाला, छोटकी पतोहिया का खाए पिए वाला, झाड़ू बहारू और सब कमरा वमरा सब एकदम चकाचक कर दिए, चमकाई दिया, एकदम चमकाई दिया। जैसे बड़की बड़की छाया, वैसे न सास ससुर कई माया। जैसे बड़की बड़की छाया, वैसे न सास ससुर कई माया। माया जोड़ई का परी हो ससुरवा में, माया जोड़ई का परी हो ससुरवा में। जैसे पानी फ्रिज कई ठंडा, वैसे न सासू जी कई डंडा। जैसे पानी फ्रिज कई ठंडा, वैसे सासू जी कई डंडा। डंडा झेलई का परी हो ससुरवा में। ससुरवा मा हो ससुरवा मा, डंडा झेलई का परी हो ससुरवा मा। अरे मोरी माई रे माई, यतना जून दुलहिनी होइ गई, दुलहिनी आवे का टाइम होइ गए। अबहीं तू झाड़ू ये लगावत अहा, कवन नियर झाड़ू लगावत अहा? अबहीं के सोई के उठती हयू का चुरैलिया सा? नाहीं तब सासू अम्मा, सोवत त नाहीं रहेन, कब्बई से जुटी हएन यही घरे मा। सब कमरा झारेन, बहारेन, एकदम पोंछी डारेन, एकदम चमचमाई देहे, सब चमकत बाटे, चम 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 चम, सब कमरा मा झाड़ू पोछा लगाई देहन। इहे एतना किंची का बचा बा, इहे बहार लियाई बस। आ तू हो मोटकौ गदई हो तू, अबहीं के उठत अहा का जानो सोई के? हाँ, नाहीं तो। हमें लागत बा कि तू अबहीं के सोई के उठत अहा। देखत अहा बहिनी दीदी बूढ़ा के हमरे, आ केतना हमरे सब पूरा घर के काम कई डारी थी, खेती बाड़ी के काम कई लिया जाता बहिनी दीदी। आ देखत अहा बूढ़ा के हमरे, खात पियत उठत बैठत बूढ़ा हरदम बोलतीन रहथिन, हमरे दुइनो जनी का हरदम बोलतीन रहथिन। हाँ, नाहीं तो। अरे नाहीं सासू अम्मा, अरे घर भरे में जेतना चदरा रहा, तकिया रहा, तकिया का खोल, गद्दा का खोल, चदरा सब छाँटेन, फैलाएन, झुरवाएन, और गद्दा लइके जाती हैं दुलहिनिया के बिछाई दिए गद्दा, और फूल लइके जात हैं, ओके बेड वेड सजाई दिए। जुटी त अहइँ दुइनो महारानी एकदम जुटी परी अहइँ। घर दुआर देखत अहा बहिनी, झारी बहारी के पोछा लगाई के एकदम चमकाई दिहे अहइँ। देखत अहा, जेतना तकिया रहा, जेतना गद्दा का खोली रहा, जेतना चद्दर रहा, सब छाँटी डारी, सब साफ सफाई होइ गए। अच्छा, तो तू लोग सब घर वर चमकाई दिया, झाड़ू पोछा लगाई के, पोछी पाछी के, और चदरा जेतना रहा, गद्दा का खोले जेतना रहा, तकिया का खोले जेतना रहा, सब छाँटी धोई के सब एकदम सफा कइ दिया गया। हाँ, हाँ, सासू माँ, सब छाँटी डारन, सब झुरवाई डारन। अब इहे गद्दा लइके, फूल लइके जात हई, दुलहिनी का बेड पे गद्दा बिछाई दिए, फूल उल सजाई दिए। जुटी तो अहइँ दुइनो पतोहिए, हमरे छोटकी पतोहिया के सियावा मा देखा घर दुआरा चमकाई दिहिन एकदम। आओ, चली कह दी दुनो पतोहियन से बढ़िया बढ़िया व्यंजन खाना बनाई दिए। तो आज दुलहिनिया का पहिला दिन आटे, ओकरे मन पसंद के खाना वाना बनाई डारे। हाँ, तो पतोहिए, सुना। हाँ, तो झाड़ू पोछा, छाँटब धोउब सब कइ लियो, आ चली के खाना बनाई लिया अब दुनो जनी। आ खाना में का का हमरे पतोहिया का पसंद बाटे, का बनावे के बा? उर्दे का बरा बनाई डारा, और खीर बनाई लिया, और बेरहनी, चना का दाली का बेरहनी बनाई लिया, और हेलुआ बनाई लिया, और सेवई बनाई लिया। एतना खाना ओकरे पसंद के बा, एतना खाना एका बनाई लिया, और दाली भात रोटी सब्जी जवन मन कहे तवन बनाई डारत जा। अच्छा सासू अम्मा, हमरे दुनो जनी आए रहन तो तब बताओ ना आए, हमरे सबके मनपसंद के खाना बनवाए रहू सासू माँ। और छोटकी पतोहिया आवत बा तो ओकरे मनपसंद के खाना बनवावत अहा। हमरे सबकी ताए उहे गुड़े का रसिया और बासी चुरई के धरा रहा। हमरे सब पहुँचेन तो उहे बासी रसिया मिला रहा हमरे सबका। और छोटकी के ताए कहत अहा खीरी बनाई लिया, दाल भरी बनाई लिया, सेवई बनाई लिया, हेलुआ बनाई लिया, और दाल भात रोटी सब्जी जवन बनावे खोए बनाई लिया। अरे तो तोहरे सब जनी कवन मारी धन दहिए जो धन दौलती लइके आए रहू, उहे तोहरे सब जनी के दुनो जनी के स्वागत ही करे हो, तोहरे सबके मनपसंद के खाना बनवावे। हाँ, नहीं तो। आ छोटकी पतोहिया किया से देखत अहा, केतना सामान आए बाटे। अरे, वॉशिंग मशीन आए बाटे, कूलर आए बा, पंखा आए बाटे, और फ्रिज आए बाटे, डेग आए बा, बाल्टी आए बा, टंकी आए बा। देखत अहा बहिनी, हे ई कमरा जवन बाटे, और ई तो पूरा कमरा एकदम बर्तन से तर से ऊपर ले सब एकदम फुला फुल्ल बाटे। हाँ, तो कौनो बर्तन बाकी ना है बहिनी। टंकी बाटे, बाल्टी बाटे, गगरा बाटे, थरिया बाटे, लोटा बाटे, कटोरी बाटे, चम्मच बाय, कराही बाय, भगोना बाय, कुकर बाय, तावा बा। हे देखत अहा बहिनी, हे यही कमरा मा, यही कमरा मा, अरे खर्राटा पंखा मारे का बाय, छते वाला पंखा मारे का बाय बहिनी, और मारे का बिस्तरा दे, यहाँ गद्दा मारे का, तकिया मारे का, रजाई मारे का, बहुत सामान आए बाय बहिनी दीदी, बहुत ही सामान आए बा। अच्छा, दुइनो जनी हियाँ खड़ी होइके ताका ना। हाँ, जाए के दुलहिनिया का कमरा बढ़िया से सजाई दिया और बेड वेड खूब बढ़िया से सजाई दिहू। चलो दीदी, बेड वेड सजाई दिया गवा। आया आए बूढ़ा के छोटकी महारानी बेड के करतूरे वल्ले वल्ले। हाँ ललकी, छोटका के कमरा उमरा सजाई दिया गवा है अब अपने सब। और चलो देखा जाए, आवती होइहैं, छोटकी देवरानी आवती होइहैं। देखत अहा उठकेलुआ का अम्मा, छोटकी पतोह हमार केतना सुंदरी सुशीली बा। अरे हाँ हो अरविंद का अम्मा, तोहार दुलहिन छोटकी तो बहुत सुंदरी बा, बहुत सुशीली बा। अच्छा हे माई, जवन करे के हुए तवन करू, अरछई परछई के हुए अरछू परछू। और चली खाई वाई, हमरे बहुत जोर भूख लागी बा माई, यही घंटा भर लगाए है, देखत है घामा हुआ तबा दिया हुआ दी बा। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे धीरे। धीरे से पाँव धरना प्यारी दुलहिनिया। धीरे से पाँव धरना प्यारी दुलहिनिया। चला, चला, छोटकी पतोहिया, थाकी गई हुए आई हे दैया, हमरे पतोहिया का गोड़ा पिराए लागा हुए खड़े खड़े। ए कोदइया का अम्मा, अरे हमार दुलहिनिया ना सुंदरी बाटे। अरे दुलहिनिया सुंदर बा, और दुलहिनिया का सहूर संस्कार सब बहुत सही बा। अबकी बहुत बढ़िया से देखी देखी हम शादी करे है। जनी कोदइया का अम्मा, अबकी हम एकदम छानी बीनी डारे है पतोहू की ताई, तब ऐसा पतोह पायन है। हाँ हो, बनवारी के अम्मा, पतोहिया तो तोहार लाखों में एक बाटे। अरे तो अबकी हम पतोह तना माना धई के हेरेन है। हाँ तो दुनिया भरे में हम छानी बीनी डारेन है, तब सुंदर पतोह सुशील पतोह पाए हैं। हाँ, नहीं तो वैसे थोड़ा पाए गए हैं ना। और धन पाए हैं, और दहेजवा पाए हैं, और सब चीज हम कहा जाओ हज होई के बा, कौनो चीज के ताई तरसै का नाई ना, जानी कोलैया का अम्मा, अबकी हमरे सब चीज आए गा बा। क्या भैया, लइके जा दुलहिन का हुआँ अंदर करा। मोटकी, या ललकी, जा दुलहिन का खाना पानी दिया, जौन जौन व्यंजन इनका पसंद हवा, जौन जौन बताए ही तौन तौन लइ जा दिया। खाई दुलहिनिया, हमार पतोहिया छोटकी एकदम भुखाई गई हुए बेचारी, खड़े खड़े वकै गोड़ पिरात हुए। लइके जा खाना पानी दिया दुनो जनी। अरे ललकी। हे दीदी, अरे का अपने सबसे वै ज्यादा सुंदरी ना आया है, काली कलूटी है। हाँ, नहीं तो बूढ़ हमारी फाटी फाटी परती है। हम जतनिया का करी हो, हम जतनिया का करी। मन कई बीनी ना ससुइया, हम जतनिया का करी। हाँ, तो हे बहिनी दीदी सब जनी देखत यहा, जे शादी बियाह करा जाई बेटवा के, तरा मधे कहत है बहिनी दीदी, ये के पाँती में दुई भाँती ना किहू, दुई आँखी ना ताकियो। हाँ, तो एक बराबर ताकियो। हाँ, तो बहिनी दीदी जौन ये पहिले का बुढ़िया हैं, तो इनका ये जान लिया, जितना पंडित के पथिया में रहत है, उतना ये पुरनियवन के गदरिया में रहत है। बूढ़ा धन दिया के पीते आपन छतिया निकर गया आँखिया। बूढ़ा धन दिया के पीते आपन छतिया निकर गया आँखिया। अरे मोरी माई रे माई, देखती है ललकी, अब बूढ़ा सोफा पाए गया है मारे, यस खर्राटा मारे हैं कि इनका सबेरइ ना जानी पड़ता बा, देखत है दिन निकरि आए बा। अरे दीदी, ये देखा कैसे बूढ़ा हंसती हैं, सोते में हंसती हैं। अरे ललकी बहिनी, जिनी कुछ कहो। अरे बूढ़ा उहे रुपयवा देखि के, ओ धना देखि के एकदम बूढ़ा पगलाई जाती हैं, पगलाई देखती है। सोवती हैं, सोते में ठेठाई ठेठाई हंसती हैं, एकदम देखती है। सोव जाग बूढ़ा पता ही नहीं चलता बा, कब सोवती हैं, कब जागती हैं। अरे मोरी माई रे माई, अरे सोफा पाए गए रहन, एसी चलत रही बहिनी दीदी, यस ठंडा मौसम पाए रहन, यस सोयन, यस सोयन। हे देखत हा, कपारे पर दिन आइगा रे राम रे राम। अबहीं एतना उमर के होइ गएन, एतरा जूनी ले अबहीं सोए नाई रहेन बहिनी। लेकिन काउ बताई, बढ़िया गुलगुल सोफा पाइ गएन, एसी के ठंडा पाइ गएन, एकदम सोइ गएन, हमें एतई पता ही नाई चला। संझइन के वल्ली हमें पता ही नाई चला। देखत अहा बहिनी दीदी, कपारे पर दिन चढ़ी आए। हाँ, त बहिनी दीदी का करी, आज सुबेरे से देवरानी का अवाई रही, आई मारी घरे में झाड़ू पोछा लगावत लगावत, झारत बहारत हमार हाथ है गोड़ पिराए लागा बहिनी दीदी, एकदम पाईमाल होइ गए, हम थकी गए हैं। हाँ, तो भैया, बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ, तो भैया, बहिनी और दीदी, वीडियो का हमरे लाइक करा और चैनल का हमरे फटाफट सब्सक्राइब कर लिया। और वहीं लाल लाल घंटी बा दाबी दाबी ओका करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।